देखे कुछ रच के गावत जा तू, रच के नगद नगद कुछ। काउ गावत जा दीदी? हे बहिनी, जवइया रहे हम नैहरे जानू। हमरे एक जने बाहन जाहिन न देत हन। काहे बरे? का जानी का जरा जात रहत हन। अब बहिनी सब सावन आए बाटे है। सब अपने अपने नैहरे जात झूला झूले, कजरी तीज खेले, हाँ, राखी बांधे। हाँ, का हम ना जाए लाए है नैहरे? अरे, वहाँ नैहर में सखियों सब आई हुई हैं। सब आए बाटे, हमरे घरे वाले मरा जात हैं, जौन हमार बुढ़िया बाटे जरा जाए। तो और धुआं दे तब जाए बाटे। चली जाबू, तो घर के बूढ़ा बनाई खवाई। का एक महीना ना आई बनाई खाई सकतीन का? अरे वो का बतावा जा भाई, लड़े खातिर जोड़ जांगर हो जाए, लेकिन बनवे खातिर ना हो। ना होए। आजकल के बुढ़िया जरा लाए हैं, जनतू ना तू। और उनके का हाल चाल है? तोरे मालिक भेजत है? का भेजत हैं? फोन तो कह रहे कहाँ कि जाए के नाई बाटे, के माई के बनाए खियाए जाए। हाँ, जो वो परदेसवा में बाटे तो का उनके मार। और का, पंचमिया का जाए जाने माई भरत ही, ये भरत ही फोनवा कई के ना। हाँ दीदी, अभी है, ये है। माई कह रही है तो बेटा कहीं जाबे ना करा। नैहरों का पता ना काहे के तनी जलन रहा पता सबका। नहीं काहे के तनी जलन रहा सबके। चला जाए। इनका सबे बहिनिया यही तो बड़ा निक लागत है। वनहु ना लाई दीदी आई, माँ बहिनी आई ना, भेजी। बिटिया आई। कह दू जाए के ना, ना अपने बहिनी के आना है। ठीक बा, हम ना जाब तो नहु ना आई। हाँ। अगर ना जाए रही तो करब ऐसे ही। हाँ, भेजू ना कुछ। आ बताए, गुड़िया उड़िया, पंचमी वंचमी, तिवहारी ना भेजू। हमार बुढ़िया कुछ ना समझत है, जानू, बहुत आगे बाटे। तब चला जाए बा, कौनो बात ना ना। कजरी वजरी चला अपने सब यहीं गाय ली जाए। बहिनी। वहीं ना जाए पबू त का करबू? देवरानी जेठान आपस में गाय ली जाए। गावा तब। हाँ? गावा एक ठे बढ़िया से। चला ठीक बा। कि रोवई हथवा कई चूड़ी कंगनवा, घरे कब अउबे सजनवा ना। कि रोवई हथवा कई चूड़ी कंगनवा, घरे कब अउबे सजनवा ना। कि निरखत बाटई दुइनौ नयनवा, घरे कब अइबा सजनवा ना। कि निरखत बाटई दुइनौ नयनवा, घरे कब अइबा सजनवा ना। हाँ, होई गई तैयार राजा आपन बेरनिया, होई गई तैयार राजा आपन बेरनिया, होई गई तैयार राजा आपन बेरनिया। अउबा ना तौ कैसे होई खेत के रोपनिया, अउबा ना तौ कैसे होई खेत के रोपनिया। परती रहि गा खेतवा कई कोनावा, घरे कब अइबा सजनवा ना। परती रहि गा खेतवा कई कोनावा, घरे कब अइबा सजनवा ना। रोवई हथवा कई चूड़ी कंगनवा, घरे कब अइबा सजनवा ना। गली गली पड़ी गइल बाटई झूलनवा, गली गली पड़ी गइल बाटई झूलनवा, गली गली पड़ी गइल बाटई झूलनवा, बाटई झूलनवा हो बाटई झूलनवा। सखिया सहेली मिली गावई सावनवा, घरे कब अइबा सजनवा ना। सखिया सहेली मिली गावई सावनवा, घरे कब अइबा सजनवा ना। कि रोवई हथवा कई चूड़ी कंगनवा, घरे कब अइबा सजनवा ना। हाँ, मिल के सबही झूलई झूलनवा, घरे कब अइबा सजनवा ना। मिल के सबही झूलई झूलनवा, घरे कब अइबा सजनवा ना। सुन मोरे राजा कब अइबा हो तू घरवा, सुना मोरे राजा कब अइबा तू घरवा, सुना मोरे राजा कब अइबा तू घरवा। छोड़ी के राजा हो कि छोड़ी के राजा जौनपुर सहरवा, छोड़ी के राजा जौनपुर सहरवा। तोहरी हमार कजरी गीतिया कैसे लाग तुमका? बहुत अच्छा लगा। अच्छा, चला, तो फिर नैहर जाए तब जरूरत नाहीं बा। अब तो ना जाबू? ना जाबे अब। यही सुनावा करब। अब यही सुनावा कर, का करी, हम जाबे। और का? हाँ। अपने से मिल मिल के गावा जाए, झलुआ झूला जाए, कजरी गावा जाए। जाबो करब तो बूढ़ा के तीते ही हो, तो का मतलब? काहे जाबो? रहा ना जाए, कहीं बनाओ, खाओ, कजरी ऐसे वाले बूढ़ा मनांगे रहे, तबे ठीक रहे। सही बात। हाँ। दीदी, एक ही बात पूछी? आए पूछा, तू तो रोजे बात पूछा, तो कुछ ना कुछ तोहार फरमाइश रोज रहत है। फरमाइश ना, यह सड़िया देख के कहत ही। अरे का, का सड़िया में तो है का नेवर लग गा? सड़िया में ऐसे हमार सड़िया भैया लावा रहे जौन हाँ, हम देखे रहे ने, ऐसे रही नहीं जे। दिखाए ना रहे? उ सड़िया हमार हेराए गए बा। कतौ उहे वाली सड़िया तो ना ले लूं। अरे चुप रह तू, तोहरा लाज ना लागत कहत कहीं? कौने माय तोहरा हम देखे रहने ऐसे सड़िया इनके रही। हाँ, हमार सड़िया हेराए गए बा, सड़िया नीच के ऐसे रही, हाँ, चिनरिया वाली सड़िया। गवाही तू तेज बाटू, हाँ, का करी, जो देखे रहन तो कहबे करब। देख रहू है, हैं? ई हमरे ओकर पापा भेजे रहन कलकत्ता के साड़ी हवई है, आई हऊ है। जब देखा तब हमें केहू कुछ न कुछ कहते रहत है, न बोले के सब फायदा उठावत रही झट से। फायदा ना उठावत रही, हमार साड़ी हेरान आ गई, हम चलत ही। अरे हम तोहे चट्टी देखाता ही, तोहर साड़ी हेरान बेटा। हाँ? अब ओका आपे जाने कि चोटी नहीं आए, कि कैसे नहीं आए, लेकिन हमार साड़ी ऐसा ही रही, हमार साड़ी हेरान आए, हम केस करब, पुलिस बुलाउब, और ओकरी बाद में हम वहू से बात ना बने, त हम सरपंच से बुलाउब। कानून का हर ताला खटखटावा, हमें डर ना बा, जानो, हम न केहू साड़ी चोराए है, न हमरे डर बा। एका जान ला। हेराबू तो ऐसे जैसे चाहिए, अगर हमार साड़ी होए तो तू कह दिए एक पर जाओ। अरे जा तो करिया, हाँ। हम साड़ी फूंक देब जर जाए, और साड़ी तो सहित हम खुद जर जाब, लेकिन कबहूँ हम ई न कहब कि हम केहू साड़ी चोराए है, और न साड़ी दे के हम अहंकार तोहार हम ऐठन, तोहार घमंड हम निकार देब, देख ला। अरे जा तो हरिया, ऐठन हमार निकारे बदे तो बहुत जने लागन, पूरा अरे तो अगर हमार होए तो चुप से दे चुप देना। उजार नहीं आई पास, आओ है। हाँ। अगर हमें का लाई बिना कवन निशानी बा? कवन निशानी बा सड़िया तोहारे या? ऐसा ही सड़िया रही। हाँ, ऐसा ही रही ना। कवन सूत रहा तोहार? हाँ? चला ठीक बा, कौनो कवन बात सूतक ना। साड़ी तोहार रही, हमका बतावा। यही सूत इनके रही। अरे यही सूत इनका, एकर सूत तू नाम जानत हो कौन हम सूत नाम है? तो ना जानी। हाँ भाई, अभी जब जानी थी कि हाँ भैया ऐसे लावा रहे, सुंदर इनके साड़ी रही। भैया खरीदे इनकन रहन, जानत ये रही। अब भैया जानिए कौन साड़ी रही। भैया जानिए। तब का? ये बानी तनी कुछ सोच। बात ना बाटे, चला सड़िया तोरे रहा है, लेकिन हमार कहना का है, आप सुनिए तनी ध्यान से। हाँ, कहा। काऊ कहत है, एका ध्यान से सुनिए, बाकी जे अरे, हम ध्यान से सुनत है, हाँ, जे ले हुए, वो खुदे समझिए अपन। हमार कहानी भी यही बाटे कि हमारे नैहर कई हो चुनरिया, जेठनी ली चोराई ना। हमारे नैहर कई हो चुनरिया, जेठनी लीही चोराई ना। हुअत सबेरे हम पुलिस बुलाया, हुअत सबेरे हम पुलिस बुलावे, होत सबेरे हम पुलिस बुलाया। हमारी जेठानी बहुत सयानी, पैसा दी थमाई ना। कि हमारी जेठानी बड़ी सयानी, पैसा दी चोराई ना। अच्छा, ई बतावें दीदी, पुलिस का पैसा देके तो केस समझाए ली। चाहे ये चोराए हुए, चाहे तू, समझाए तो ली हूँ, लेकिन आगे हम का करबे जानती हैं, अब यहीं ना बैठी रहब, आगे हम जाब। अरे हाँ भाई, आगे बढ़ा। हुअत दोपहर सरपंच बोलउबई, हुअत दोपहर सरपंच बोलउबई, हुअत दोपहर सरपंच बोलउबई। हमारी जेठानी बड़ी है सयानी, रोई रोई बतिया बनावई ना। हमारी जेठानी बड़ी सयानी, रोई रोई बतिया बनावई ना। कि हमारे नैहर कई चुनरिया, जेठानी ली चोराई ना। हमारे नैहर कई चुनरिया, जेठानी ली चोराई ना। अब एतने से जो ना होए काम, तो आगे काव करब हम? तो देखा संझवा के कैसे अपने आपे बहाई दइहें उठाई के। बतावा, बतावा। ठीक बा? अरे संझा के बेरी अपने पिया से बतायो, सांझे के बेरी अपने पिया से बतायो, सांझे के बेरी अपने पिया से बतायो। हमरे पिया का बहुत डेरानी, चुनरी दियई थमाई ना। हमरे पिया का बहुत डेरानी, चुनरी दियई थमाई ना। तब कुल दीदी जानती है, सड़िया माँ कहाँ मिली? अरे पूजा दीदी चोराए रही हैं। हमारी तो पहिरे हम तो पहिरे झूठा ही कहत रहे हैं। इनकर लाए के जेठ अरे बहिनी, तू ना जानबो, नैहरे ससुरे पठाई दे वहीं। हाँ। तो पहिरे लगा पठाई ना है। ये धरे रही बक्सवा में चोराए के, जब उनसे बताए अपने मालिक से, तब उनका ये डर के मारा समझो खुदै लाई हम पता है। तब का हमसे लड़त हू? हम जाने, लेकिन ऐसे रही दीदी, हम जाने हमारी रही, यही बात है। मनई आपन कान नाय तो कौआ खदेर लेत है। नहीं दीदी, गलती होइ गई, अब ऐसे ना कहबे बिना जाने समझे, लेकिन ओमा पूजा दीदी चोराए रही हैं। अब आप तू इतनी बड़ी चट्टिनिया हो। का करी, हम कहें तो इनका पहले लगाए दिए, गरियाए दिए, जौन जौन करे। तोहरे बदनाम के है, हम बदनाम थोड़ा हो जाबा। ये सोचा थी कि हमार तोहार बैठी है, कितनी जल्दी इनका सामान चोराई ली, उनका ही चोराई ली, कितनी जल्दी झगड़ा हो जाए। अरे हम जानित है, उहे पूजा बनाए रह गई, ना जानबू। ये पूजा में पूजा अपना रह गई, ये सोचा थी। का बहिनी, अपन नउओ खराब कर, नाम तो इतना अरे बड़ा, हमार नाम बड़ा नीक है, लेकिन जो ना तू ही चोराए बाटे, चुप रह तू। ना पूजा, हाँ, नाम चीनी प्रसाद लग जा, चोटा कितना ना, नाम तो पूजा पत्रा तो रतिया के जब ही हमारे मन से धोखे को, तो अब काहे बतिया बनावती हैं? वही ना। ई ना कहती, हाँ, दीदी हमारे चोराए रहे, गलती होई गई। अरे बहिनी, हम केहू चोराए के ना पहिरी जानू, हम अपन खुद के पहिरी थे। अहे देखा, मरे के बाद हम कफन लेब ना, तो उहो उधार ना लेब जानू, हम अपन शरीर बेच के तब कफन लेबै, समझू? और का दीदी, केहू के लइके नहीं करे के चाही काम। तब का? ठीक बा, चला कौनो बात ना, ना दीदी, हमार तोहार ना बने बिगड़े, जरे वाले से जरा करे, हाँ, वो तो हबे की। वतना करें। और जानती है, हाँ, हमें तुम्हें इकट्ठा देख के कुछ जने वहीं इधर उधर फोनवो करी हैं। हाँ। अरे कैसे मोनू और वैष्णवी इकट्ठा होई गए? आय? अरे बहिनी, जराई दे तू, जे जराई तो ओकर अच्छे खेव ना आवे, अबर फटफड़ाई जराई। कि ये देवरान जेठान होई गई, हाँ, हाँ, कि कैसे होई गई? अब वही बहुत जने के दिल जियरा में खड़बड़ाहट मचई लागे। अच्छा बहिनी, हाँ? हाँ, बतावा, हमार सब एक रिश्तेदारी एक लगे बा। हाँ। अगर हम सभी एक दरे होई गए, तब केहू के नेवर लागे? पता ना है काहे कहाँ बड़ी दिक्कत होई जात है दीदी, हमें तुम्हें सबका इकट्ठा देख के अरे। सोचत कि वैष्णवी केहू से मिला ही ना पाए। हाँ, नहीं तो कहूँ उनके साथे जे आवा, वो आगे चला जाए, हमहू आगे चली जाए। ई तो गंदी सोच है लोगन का। हाँ? तब का? ना चाही ना ऐसे, लेकिन हमें तुम्हारे फोरे में है, वो का वही साड़ी में चोराई लाई गई। तो का करी, हमरे रावे ना कि हम तनी बहिनी कुछ सबर बर्दाश्त किया करा, अपने खुशी के लिए केहू बेइज्जत जिन किया ना करे के चाही ना। चला, कौनो बात ना ना, हमका कौनो एतराज ना ना, सब सुखी से रहें, कमाए, खाए, आगे बढ़े। हमार चोराई ली, चोराई ली, लेकिन इतना करम कुल करे के पड़ा, तब दे दी। वो नैहरे में ना होता है दीदी, तो हम इतना करबो ना करी। तो अगर हमरे मनसेधुआ के लाई होता, हमरे मर्दा के दीन होत, तो हम इतना ना झेली। हाँ, बहिनी, अब नैहरे के चीन्ह ही रहा, हाँ। अपने नैहरे के चीन्हे खातिर सब अरे बहिनी, नैहरे खातिर मने कजनी का कहीं आवत है, जानो? तब? नैहरे खातिर तो आज नैहरे के यार खातिर तो आज देखत हो, अपन पति के सब काट मार में आवत है। दीदी। नैहरे के यार खातिर। गजब है कहियो दीदी, अब तो देखत यार सोशल मीडिया पे बहुत है, ई सब वही बात है ना। अब मर्दे के मार डारत यहाँ, डरामे मार के भर देत यहाँ। तो नैहरे के यारे खातिर ना। वो नहीं सबके खातिर। और सास पतुआ भाग जाती है, जमाना बड़ा खराब चलेगा दीदी का। ये बहिनी, चल हम सभी अपन सोच जाए अपने बारे में। नाही रे दीदी, तो बहुत बड़ा के पाप है, एका सब कबो न करे ना सोचियो। हम तो बहिनी के देखा, हमरे एकर पापा बाटे हैं, जब ना शौक पूरा बहिनी हमहू करब। आ ये तारा के बड़ा बड़ा नथिया, झुमका और सब गढ़ाए हैं। अब अरे बहिनी, ये तरह बढ़ के देखा था, ठप्पक मटर माला। ए, सुना, ई ठप्पक मटर माला देखाए हमार शौक थोड़े पूरी होए बहिनी, जब मुँहे से ना बोलत हैं त का करब बहिनी? कौनो बात ना है ना, हाँ, ये तोहरे खातिर हम सौर सिफारिश करबै उनसे, ठीक बा? सही में? हाँ, लेकिन तुहें जाए ना देब, चली जाबू तो तनी निक के जेठान कहाँ मिलबू? चलो बहिनी, ठीक बाटे, जब ऐसन बात बा तब जब सोचब। बड़ी चढ़ी हुआ तुहीं बिगड़बू तो हमहू सब ऐसे बिगड़ जाब। ए बहिनी, दुनिया करत है आजकल, जानो। नाही, हमें तो बड़ा नीक लागत है। का बहिनी, जिंदगी भर ठीक है, अब एक जने संगे। हाँ? एक जने संगे। फिर कई जने के साथे? माई बाबू बियाह एक जने के संग। अरे बहिनी, कुछ दिन माई बाबू वाली होई गई। माई बाबू कह रहन त, कह रहन माई बाबू कटौबू का? तू हो बाटू, माई बाबू मर गए तो माई बाबू बात खत्म। अब ही माई बाबू मर जाएंगे, लेकिन नमो तो बदनामे होए कि हाँ, फलाने के बिटियावा भाग गए। और जब फलाने मरि गए, फलाने फलाने मरि गए, तो बदनाम हमार कहा सुना मानू तो जाए जिन। इतना नीक के कहीं और का, का जाए दियो लेके हेरबू तबो ना पाऊबू। जाए दे बहन, तब ना जाओ। जाए ना, और हमार कहा मान के घर में रहा चलो, ठीक है? चलो। फिर मिलके सब ही रहा। हाँ, तुमका अब समझाए उमझाए दे, समझ गए, हाँ। देखा, तुमका हम बताई, जब वहीं बगियवा गए रहू, जमुनिया सब बीने जा रहा। देखा, हम देखे हैं चुप्पे से कि मालिक तोहरे तोका कितना अथी से सनकारत रहे हैं सबके उ, कि बहिरे जैसे जाए, तोका इतना मुहात ना होते तो कैसे सनकारते? जानतिया कैसे सनकारत रहे? जब केहू को ना देखे तो कि जामुन चुअत है बगियवा बीनना चला, जामुन गिरत है बगियवा बीनना चला, जामुन गिरत है बगियवा बीनना चला। सास मोरी बीनई ससुर बिनवावई, सास मोरी बीनई ससुर बिनवावई, सास मोरी बीनई ससुर बिनवावई, सैया मारई सनकारी भीतर चला, सैया मारई सनकारी भीतर चला। जामुन गिरत है बगियवा बीनना चला, जामुन गिरत है बगियवा बीनना चला। जेठ मोरा बीनई जेठान बिनवावई, जेठ मोरा बीनई जेठान बिनवावई, जेठ मोरा बीनई जेठान बिनवावई, सैया मारई सनकारी घरे चला, सैया मारई सनकारी घरे चला। जामुन गिरत है बगियवा बीनना चला, जामुन गिरत है बगियवा बीनना चला। कि देवर मोरे बीनई ननद बिनवावई, ननद मोरी बीनई देवर बिनवावई, ननद मोरी बीनई देवर बिनवावई, सैया मारई सनकारी घरे चला, सैया मारई सनकारी भीतर चला। जामुन गिरत है बगियवा बीनना चला, जामुन गिरत है बगियवा बीनना चला। तो सुनियो, इतने नीक के हम देखे रहे हे कि जब हम सब बीने जाई जामुन और तुहू साथे गए रहा, तब देखी हम तोहरे मालिक तुमका मजे के सनकारत रहे, झूठ जिन बोला, सनकारत रहे कि हाँ, नहीं? ई बात त बा। आय? ई बात त बा। सनकारत रहे ना, तब काहे भागे के विचार इतना बनावत हो? ठीक बा, अब ना भागब। आय? अब ना भागे के सोचा। हाँ, दो ठे लड़का बच्चा है, लड़का बच्चा है, गेद गेदहरा और घर दुआर बाटे, अबहीं छोड़ के जाबू तो कुछ जो है कि सब बह बिलाई जाए, उन्हों ले हैं दूसर तीसर, तोरे लड़का बच्चा केहू माने ना, ठीक बा? सही। तो, हाँ? सही कहा। तब ऐसे जे चाहबो करी, मान ला, तोहरे नान बुद्धिया हम समझाए, तू समझ जा। ठीक बाटे, अब ना सोचा बिल्कुल। हाँ? ना सोचा। आज के बाद से का कुछ सोचू जिन, ठीक बा? और जौन कुछ रहे अपने मर्दे का, अपने लड़का बच्चा का देखियो, पालियो, पोसियो, अपन घर दुआर सवाचियो, ठीक बा? ऐसे देवरान कबो पउबू ना। ठीक बा। अतरा समझावे वाली। ठीक बा। ऐसन बा कि ना हमार? हाँ, हाँ, जरूर, जरूर। हमरे समझाए अगर ता घर बस जाए, तो जीवन भर एहसान हमरे वो बड़कऊ मानी है, जेठ हमरे। सही बात। ठीक बा? बहिनी, हमहू मानब ना, भुलाए जाबे। भुलायु जिन कि हमरे देवरनिया नीक के हमका समझाई रही, ठीक बा? ठीक। हाँ, ऐसे कुल हमरे कहा से अगर करा करबू, तो तोहार घर की रिश्ती आगे बढ़े, कबो पीछे जी ना जाए।